सासु मेरी नागिनी, ननद मेरी नागिनी। हाँ, सासु मेरी नागिनी, ननद मेरी नागिनी, नागिन से भरा है पूरा खानदान, जाऊँ मैं कहाँ समझ ना आए राम। अब्बै होई जाई तोहरी काम तमाम, जब ननद के कहबू नागिन त चुपचाप देखिहैं, सास के कहबू नागिन त जाई हाथे से जान। बाटू यहाँ बतिया से अबहिन तक तू अनजान, नागिनी चाहे जेका कहो, जेठान के न कहो दादा, नाई त मारी मरिहैं तुहैं एतना ज्यादा, आई न सकल पहिचान में का करबू दादा। ए छोटी, तू मेरी बात मानेगी या उस देवरान जेठान की बात मानेगी? छोटी, अगर मेरी होके रहेगी तो फायदे में रहेगी, अगर उनकी वाली करेगी तो भाड़ में जाएगी, भाड़ में, जानी? हाँ रे दीदी, जानी, जानी, जानी नाहीं रे दीदी, जानी जाई, जानी। ए माँ दीदी, बस हम एतने कहबै दीदी, उनके लोगन से बच के रहो, बच के। नाहीं जानती नाहीं हो, मार मरिहैं एतना ना कि जवन चलती हो सज सवरी के, कुल हेकड़ी निकरी जाई दादा, कुल हेकड़ी। एतना एतना हमन के संगरिया से सतिया भय है कि का बताई। अब वैसा कसूर उनहू लोगन के नाहीं बाटे, कसूर है त हमनी के है, हमनी के है। नाहीं त जानती नाहीं बाटे, उनका लोगन का कसूर होता है ना। तो क्या रे छोटी, क्या तू यही कहना चाहती है ना कि उन लोगों का कसूर नहीं है, कसूर हमारा है, हमारा? ए छोटी, मेरी बात कान खोल कर सुन ले, कान खोल कर सुन ले, अगर हम अपने लिए लड़ेंगे नहीं तो ये लोग हमको जान से तो नहीं, लेकिन फिर भी इस घर से बेदखल जरूर कर देंगे। लेकिन हमा बिरेंदर चाही, हमा बिरेंदर चाही, खाली खाली हमा बिरेंदर चाही। तोका जाई जात लेकर तहीं लड़ाई कर, हम बिरेंदर का लइका फरार होइ जाब, फरार। इतनी दूरे चली जाबे ना कि दोबारा अपन शकल तोका ना, नया घर वालन के देखाइबे। खबरदार छोटी, मुझे भी सिर्फ जायदाद नहीं चाहिए, मुझे भी बीरेंद्र चाहिए, बीरेंद्र। तुझे लगता है कि मैं जायदाद की भूखी हूँ? मुझे पैसे की भूख है केवल? नहीं, मैं अपने सुहाग को चाहती हूँ, बहुत ज्यादा चाहती हूँ। और मैं ये भी चाहती हूँ कि वो दखिनहिया मर जाए, मर। तब मारत रहन भतारी काटा, काहे आए रही राही मा? काहे वके रही हम मैं? हाँ? अरे मैं चाहती हूँ कि वो मर जाए, लेकिन हम लोग अपना हाथ क्यों खून से रंगे? क्यों रंगे? मानती हूँ तू मेरी सौतन हो, मैं तेरी सौतन हूँ, लेकिन हमें अपने रिश्ते का लाज रखना होगा। तू मेरी बहन है, मैं तुझे जेल जाते नहीं देखना चाहती। ई घरा कौने जेली से कम बाटे? मने चाउर कबो नाई बिचारे रहन, आज हमसे चाउर बिचुरवाई जात हवा बोरिया का बोरिया। अरे हमार ददाई हो ददाई, हम कहाँ जाई, मर जाई, बराई जाई, सोखे मुख खतम हो जाए दादा। ज्यादा छछन भी पादी उभरी ना, काम करे कहें त काम कियो काम। हाँ, खाली नाव नाई हम करे चाहिती है, ना सुने चाहिती है, काम करो काम। अगर काम नाई बा त तोहरे दूनो बहिनी के ना, जवनी कहत है सोखे मत खतम हो जाए त खतम कई देबे। हाँ, खाली धरतिया से नाई, पूरे पूरे विश्व से तोहरे लोगन के नाम मिटाए न दिहन त हमरा नाम मोटका नाई। तुम क्यों यहाँ आई हो? क्यों यहाँ आई हो? केवल तुम्हें नट्टी फाड़ना आता है? तुम्हें क्या लगता है तुम्हारे पास मुंह है, मेरे पास मुंह नहीं है? मैं भी मुंह फाड़ सकती हूँ, मैं भी गला फाड़ सकती हूँ और तुमसे ऊंची आवाज में बात कर सकती हूँ। तबहिन का रे डैनिया तो नीचे आवाज में बात करत बाटे, काम कर काम। हाँ नहीं त। जबान लड़ावती बाटी तू हमसे, तुम्हें का लागत है तोहार जबान नहीं हम पकड़ के खींच सकी थी है? अरे हम तोहार जबान खींच सकी थी है, जानियो? देखो, तुम इस घर में बड़ी हो तो इसका मतलब ये नहीं है कि हम पे हुकूमत करोगी। तुम इस घर की पतोह हो ना, तो हम भी इस घर के पतोह हैं और मेरे पास सबूत है, प्रूफ है मेरे पास। तुम क्या कर सकती हो क्या नहीं, उससे मेरा कोई लेना देना नहीं है। तुम्हें जो करना है वो करो, मैं ये घर छोड़कर नहीं जाऊंगी तो नहीं जाऊंगी। हे मटकाओ, मटकाओ, हे हमार मेहरारू, हे मटकी, हले खाई ले, खाई ले तनिक भर फला, एतना चिल्लात है, हम तो कही थे कहूँ ते बेहोश ही ना होई जा, हाँ? एतना नाई बोले की चाही, एहरिया ना, आय हरी। ले मोटी ले, आ गया तेरा जोरू का गुलाम। बीरेंद्र हमारे लिए कुछ ले आते थे तो बोल रही थी जोरू का गुलाम, और ये क्या है, ये क्या है? ए, कायदा में रहबू तो फायदा में रहबू। हाँ, नहीं तो हमरे मेहरारू के बारे में अंट संट हम सुनब ही ना, तुम्हें का लागत ही? मुझे क्या लगेगा छोटी, सिर्फ मैं ही लड़ूं, तू नहीं कुछ बोल सकती? अब का करी, तुम्हें मालूम बाटे ना, अगर सरकार के हाथ में पावर बाटे तब उनसे भिड़े के गलती क्यों नहीं करती? वह हाली मोटकी के बाटे, ओकरे हाथ हाथ मा पावर है, पावर। घर भर मिलकर लपटिया के हमन तो पीट दीहैं। आ तू चाहती हो हम बोली? आय? हमें तो कबो कबो लागत है दुनिया में खल्लास हुआ वाला बाटे, हमार दुनिया में खल्लास हुआ वाला बाटे। आज ही दुई दिना हमें एहसास कराई दिहिस कि हमरे यहाँ घर में कौनो अहमियत नहीं रखी, कौनो अहमियत। जवन भी हुआ वहाँ कलुआ के हुआ, दखिनहिया के हुआ, और केहू के नहीं हुआ। ये जीजी, जीजी, हाँ, एन्हन का का करे के जीजी, का करे के मुँहे लागत है। चला जीजी, चला बूढ़ा बलाई है। नाही, नाही, अम्मा बलाई नहीं, अम्मा फला काट के दिया ही। हे मटकी, कहे ही खाई ले, नहीं खाबे ना, त फिर जानी जाए, जानी, अम्मा इज्जतिया बनाई दीहैं तुअर। सुने दीदी, सुने, बुढ़िया फल खवावती है, काटी काटी फल खवावती है। आ हमन का, हमन का रे दीदी, ना हमरे घर का है, ना घाटी का है। हे भाजी, भाजी, हम का करी भाजी, हमार वरी जाई जाए कहूँ। ये हमार भौजाई, हमरे रोवे रोवाई नहीं आवत, हमारी आँख सूखी गए। भौजाई, हाँ, हमार जियरा कचाई गए यहाँ कुर्सी भर के लड़िकन से। कुर्सी भर के लड़िकन से नहीं बहिनी, कुर्सी भर लड़िकन से। हाँ, का होइ गया, का कई दिन तोर के दारे? का बताए हमार भौजी, पूरा छिछिया दर कई का बैठा है, ये हगमूती के दई जरा के पुतवे। या हमार भौजाई, का करी हम, हमरे नहीं समझ में आवत दादा। टेंशन लिया ना, बिल्कुल ना टेंशन ना लिया, हमार नंदरानी है ना, दीदी नौकरानी घरा में है ना, अब तोहरे लड़कन का साफ सुथरा करिए, अब उठा के फेंकी है। हम ऐसा क्यों करें? क्यों करें? तुम्हारी नौकर थोड़ी ना है। और तुम क्या मोटी मुझे नौकर बोल रही हो, नौकर? तुम्हें क्या लगता है, लड़ना तुम्हें आता है तो हमें सहना आता है? हमें सहना नहीं, हमें भी लड़ना आता है। मेरी मम्मी को भी लड़ना आता था, इसीलिए हमें भी लड़ना आता है। ए, खबरदार हमरे मेहरारू से लड़े के बात ही कही तो जीती नाहीं पैबू हर हाल में। मरद भाई का हम तो कबो जीती ना पाएन, तोरे लोग तो फिरे भी मर हुआ मरी, जहाँ मत हुआ हमरे घरी का। तो लोगन का लागत है तने आसानी जीती जाबू हमरे मेहरारू के। या मटकी, मटकी रे झिनकुआ के अम्मा, देखाई दे, देखाई दे इनका लोगन का कि ते कौने खेत के मुरई हुआ। देखत हियो हमरे हाथ में का बाटे? देखत हियो? नहीं लागत है तोरे लोगन के? नाई लागत बाटे, गरी तनिका नाई लागत बाटे। ननद मोरी नागिनी, जेठान मोरी नागिनी, नागिनी से भरल है पूरा खानदान। केतना जहर पियाई देबू, तबो नाई मरबी, तबो नाई जाई हमारी जान। ए मम्मी, मम्मी, मेरे झाड़ा लाग बाटे, मम्मी। हमें लाई चला फिरावे और हम नाई जानते नी कुछ। लाई चला हम नाई दादा। ए मामी, मम्मी से कह दो लाई चला। भाग, भाग यहाँ से चला जाओ, वरना मार दूंगी, भुबुन फूट जाएगा तुम्हारा। बहुत आया है परेशानी में परेशान करने, हाँ? एक तो पहले से हम लोग परेशान हैं, ऊपर से तुम लोग भी आए हो परेशान करने हमें। ए दीदी, दीदी, हा काहे इतना हमन का परेशान करत है? हमन का कसूर का है दीदी, का कसूरी है? आय, जतने प्यार से रखबू, उतने प्यार से रहब। नून रोटी खवाबू, खाली नून रोटी खाबे, खाली सूखा भतवा खवाबू, उहे खाई लेबे, लेकिन हमन का इतना तंग ना कर। हमरे दखिनाही कहे मुँह दबोट के मारे के चाहती रहा, तकियावा रख के मुँह दबोटे के रहा। हम दबोटे रही, तोहरे लोग शिकारी हुआ, मौका दे दे तो शिकारी करे पीछे नहीं हटबू। तुम्हें लागत है इतने आसानी से हमरे फैमिली के, हमरे परिवार का शिकार कर पैबू? ए झिनकुआ के पापा, बतावा हम क्या हुआ ई? हमारी मेहरारू दबंग है, दबंग। हमारी माई, हमार दादा, यहाँ तक कि हम नैहरे के ससुरारी का सब मनई डराती हमरे मेहरारू से। हे दीदी, एक बेरी हमार बतिया माना दीदी, माना एक बेरी बतिया। दीदी, आखिर हमार कसूर का है दीदी? जवन तोरे लोग कहबू, तवन हम कहब दीदी, तवन कहब, जवन करे कहबू, तवन करब। लेकिन दीदी, हम्मे तोरे लोग इतना बदनाम अब ना कराओ। हाय देखा, हाय देखा, हमरे दखिनाही का मारे के कोशिश कई का और कहा दिया बदनाम ना करो। अरे तोर लोगन का बदनाम कहा दिया, गुमनाम बदनाम, और ते और पहुंचाई देबे शमशान, यहाँ नहीं तो। या मम्मी, कहीं के बहुत जोर लाग है मम्मी, बहुत जोर लाग है। अब यहीं फिर देबे हम झाड़ा। अब सही में इनका नुआ दे मम्मी, का नुआ दे, बड़े दादा कहाँ जाई, कहाँ जाई? दही चुरुक पूती नहीं त तोहार हाथ पकड़ के का बैठा है का? मरत है यहीं। जाओ ना, जाओ ना यहाँ से। ढेर हमें दीदी, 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 दीदी त कहियो ना। और ये हमरे भाईना के गरियावे तार हिम्मत कैसा भाई? आ? तोहार इतना हिम्मत है कि हमरे भाईना के गरियावती बाटू? जनवा लाई लावा, जनवा जा नहीं जायो। ए दखिनहा, दखिनहा, तू जाके आराम करो। बसंता, तू जाओ अपने लड़का संभारो जाओ। लेकिन जवन का नुआ बाटा नहीं लोग सफाई है, नहीं सफाई है तो फिर जाने से जाई है। अच्छा ठीक है दीदी, जवन का कहबू तवन करबे हमरे, लेकिन दीदी हमन के इतना परेशान ना करव, ना करव दीदी। पागल हो गई है क्या रे छोटी? इन लोगों के इशारे पर हम नाचेंगे क्या? कठपुतली है हम इन लोगों के? हाँ, इन लोगों का कुत्ता है, कुत्ता है। ई भतारी काटी हम मामला संभारे का कोशिश करती है, बिगाड़े के कोशिश करती है। का करी, का करी, हमरे नाहीं आवत है समझ में। ए भौजी, जाई थी बाटे, लेकिन एका झाड़ा फिरे के बाटे, कैदा लइ जाके फिराए आवे, फिराए। ठीक है, निश्चिंत रहो, जा बसंता, जाओ, जा तू यहाँ से। तोरे लड़के झाड़ा का, तोरे लड़के कपड़ो धइहे इनके लोगन के हिम्मत कैसा भाई, हाँ? हिम्मत कैसा भाई मना करे? एक बार नहीं, हजार बार करूंगी मना। एक बार नहीं, हजार बार मारब कई का त देखो मना। नैहर के मन बड़ कहूँ के मर्दाना। सोने की थाली में जवना बनायो, अरे जवना ना जियवे साला रे पलना, चली जइबे नैहरवा नइबे बलमा। हथवा जोड़बो गोड़वा गिरबो फिर मनइबो बलमा, चली जइबे नैहरवा नइबे बलमा। झझरे गेड़ुआ गंगा जल पानी। हाँ, झझरे गेड़ुआ गंगा जल पानी। झझरे गेड़ुआ गंगा जल पानी। अरे गेड़ुआ ना घूटे साला रे पलना, चली जइबे नैहरवा नइबे बलमा। हथवा जोड़बो गोड़वा गिरबो फिर मनइबो बलमा, चली जइबे नैहरवा नइबे बलमा। ये हमार सासू अम्मा, झगड़ा भइल बाटे का बाबूजी से? आ नैहरे जाके बात करती है। हमरे ख्याल बहुत करकस लड़ाई भा बाटे बड़की जीजी। बूढ़ा बड़ी भयानक गुस्सा में लागती हैं। अब भागा हमारी नानी लोग, हम काहे गुस्सा में रहबै? तोहरे बाबूजी से ढंग से बात ही ना हुआ थी दू चार दिन से, इतना मगन है बिया खेते में। जाके वहीं कहूँ खरनी करिहैं, कहूँ खाद मरिहैं, कहूँ पानी चलइहैं। आ तू कहती हो झगड़ा भा बाटे। त अम्मा, ऐसन गाना काहे गावत हियो? हमें तो लागी अब त सही में चली जाबू नैहरवा। ए सासू अम्मा, देखत हियो, हमार जिंदगी तबाह होई गे बाटे, तबाह। अगर घर छोड़ के चली जाबू तू ना, त जेकर बचल कुचल बाटे, वहू तबाह होई जाई, बर्बाद होई जाई, बर्बाद। टेंशन ना ले रे पतोहिए, मने हम मुसीबत का जड़ खत्म करबै, हम मुसीबत बनी का तोन्हन के सरिये छोड़ी का मुसीबत चली जाबै। बिल्कुल नाहीं है हमार पतोह लोग, चकाचन ना रहउ। जब तक कि हम हयन जीत बाटा, तब तक तोहरे लोगन के जिंदगी में अंधियरा आवे ना देब, उजाला करे रहबै। हाँ, अगर ई पावर के लाइट काट दी, काट पावर हाउस पे। टेंशन ना लिया, चाहे हम मोमबत्ती जराई के तोहरे लोगन के रोशनी डारी जिंदगी मा, त डारा अभी, टेंशन ना लिया, लंटनवा जलाई दिया, बैठा बरी जलाई दिया बा। वैसे पतोहिया एक बात कही, गाना वाना गाए, जहन मूड उड़ी रहती है, फ्रेश रहती है, फ्रेश। तब तनी भर गाना वाना गावा करब, यानी का मनी का चक्कर में ना पड़ाऊ, नानी माई नहीं ते हमारी, जतू रहबू सही सलामती, तवनहु से लड़ी पउबू। आ जा तोहरे नहीं रही जांगरी, त एक समनवा वाला मार के लतिया के चला जाई, चला। ई का कर पाइबू, ताली बजाइबू या चुटकी? का बताई, अहिसाई थी बड़ा नीक नीक जोक मारी थी बाटा। हाँ सासू अम्मा, अहिसाई तो बड़ा नीक नीक जोक मारती है। ऐसन लागत है कबो कबो कि जैसे हमार सासू अम्मा तू हुआ नहीं, तू नया मॉडल के सासू अम्मा बनी गया बाटी। कौनो बात ही नहीं पतोहिया, तोन्हन का जिंदगी हम झंड नहीं हुए दिया भाई, भले हम अपने बेटवन का जिंदगी झंड करे के पड़े। देखती है, बेटवन का जिंदगी हमरे झंड है, तबो घमंड है दहिजरा के पुतवानी का है। पतोहियन का बैठा के खवावती हमारे अम्मा, अम्मा दौरावती हैं, कब पानी लइया, कब नून लइया, कब तेल लइया। कहा महतारी वनहन का पैदा किया हो या अम्मा पैदा किया है? अच्छा, आती है बूढ़ पुरनिया के हाथे मार खाए चाहत है का रे? आ? मने देखत है जवानी लड़का के बाप है, जहिया पता चली झिनकवा कि हमार बापा बहिना मार खाती है, का इज्जती करी तू? के मारी हमें? के मारी अम्मा? के मारी है तो का क्यों बिलगाती है? हम मारबे और के मारी? जा ये हमारी अम्मा, हमारी महतारी, पतोहियन का बाँट दियती है, बेटउआ का डाँट दियती है। प्यार दिया अम्मा, प्यार। तनिक भर हमहू का प्यार दिया कि कुल पतोहियन का दई दियाबू। का प्यार दियती है? हाँ? कौना मुँह ते कहा त प्यार दिया? घर में इतना इतना हुआ थी बाटा, ई कुल नाई समारी जाती है, प्यार चाही। हाँ बड़े जने सही तो कहा दिया सासू अम्मा। सुना बड़े जने, प्यार दो, प्यार लो, प्यार दो, प्यार लो। प्यार पावे खातिर प्यार दिए के परत बाटे। तू तो चाहत है एक थरिया खाई ली, ओके बाद जाए खेत काम करिया, ई कुल खत्म है, सब खुश है। लेकिन घर में का हुआ थी, वसे तुम्हें मतलब है? फायदा नाहीं बाटे, चाहे दखिनही जिंदगी बर्बाद हुआ, चाहे बड़की जिज्जी का, हमारी तो हुआबे करत चाहे। जमाना से जीति जाबै, लेकिन अम्मा के अपने पतोहियन से जीतब ना हम। तनिकौ नाहीं जीत पाइब। मटकना को देखो, बैठा बैठा एक थरिया लीलत हैं, डारत हैं, तबो मुँह फूला बाटे। ए अम्मा, दू थरिया और निकारी के दई दे। रखा तो बाटे अगवा मटकी, खाते नाहीं। उ खाए चाहे ना खाए, तोर कपार काहे पीरा? काहे नाहीं पिराई, मने हम ना इंसान होई, हमरे नाहीं भूख लागत? आई देखा बहिनी लोग, भैया लोग, एनहू के भूख लागत है दादा, ना कुछ करना ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। का बताई बहिनी लोग, भैया लोग, अम्मा के नाते हमें इतना जिल्लतिया झेले के परत है, ऐसन लागत है कि जिए हमरे गुनाह बाटे, हमें मर जाए के चाही, हम पापी हुई। मने गुनाह छोटका भयवा करे तो बड़का काहे बुआ गए? मानी थी हमसे पहिले गलतिया भय रहा, लेकिन अब तो नाई करब उ करमवा। हमें मालूम बाटे महतारी त दुश्मन हमारे बनबा करिया, मेहरारू लड़के बच्चे सब दुश्मन बन जाती बाटे। यही के नाते जवन मिलल बाटे भगवान से खुशी खुशी उहै अपनाइ लियो। हाँ, अपने से ना मीठा फल हियरे का कोशिश कर। अपने से हियरल फल पता नहीं कियानी रही, बेकार रही, कैसा रही, लेकिन भगवान के दिहल फल अच्छे रही, मीठ रही, स्वादिष्ट रही। बहिनी लोग, भैया लोग, ऐसे जिंदगिया बाटे। ऊपर वाला जौन जिंदगिया में दई दिहा बाटे, वही में खुशी रहो। दूसरी मेहरारू अउरी दूसर भरोसा मनई नाई कइ सकती। पता नाई दूसर जिंदगी मिलबो करी कि नाई, आ दूसर मेहरारू आई जाई त सुधी रही कि नाई। एसे बढ़िया जवनी बाटा वही में ऊपर वाले का शुक्र करवा दा। हाँ, बाकी त मेहरारू के मनाए वनाई का कइ लेबो अपने ऊपर फिदा। हे मटका, हे हमार मटका मेहरारू, तू खाती बाटू अकेले अकेले, देखा तोहार मनसेधू, तोहार मनसेधू भूखा बाटे हैं। तनी की माई से कहि दो, हमहू के दई दिया खाबावा। अब आप बिहानी खायो तू, आज हमरे पतोहियन के लाए के खातिरदारी करो, पनिया हम मैं दिया, अब जाई के कुलिन खातिर एक गिलास दूध लइके आवो। हाँ, रखा बाटा भीतर। अउरी हाँ, एक गिलास अपना ना पियो जा, कम भय कबो ने तुहे पटक के मारब, जानी जायो बनवारी। बेटवा, कम तू हम्मई नौकर ढेर बनाई के रखे बाटी। अरे कम से कम नौकर के रुपयवा तो मिलती है, हम्मई उहो नहीं मिलती सार। हमारे बेटवा, जाके लई आवा दूधवा, दई दे हमरे पतोहियन के, एक गिलास पी लिए, नहीं तो ये चूल्हा के आगे बैठा के तुमसे खाना ना बनवायन, त हमहू तोहारी माई नाई। ए हमार महतारी, अम्मा देती का खाबवा? ला अम्मा, लावा खाई ली, लावा। ऐसन लागत है कि अमृत बनाई हमारे अम्मा। ए कुकुरा, ए, तोका नाई दिया बाटन रे। हमार बिटिया बा वंदरा दोनों का मारत मारत बड़ी थक गा हुई। लइका जा गुठुल्ली के दे, लइका जा, लइका जा देवा का भूखी लाग हुई, खवाई देवा का। अम्मा तो मजाक करत है ना, खानवा तो हम्मा दिया है, लेकिन हमार टांग खींचती है। ए दहिजरू के पूती, हम्मा मजाक करे का ना कौनो शौक नाई बाटे। चुपचाप खानवा ले जा गुठुल्ली का दई दिया। बस ये अम्मा, अब तोहार बहुत ही भाई, बहुत देखी भयन, बहुत सुनी भयनी। अभी हम फालतू तोहारी बहस सुनब नाई। जब गलतिया बिरेंदरवा की है बाटे, त हम्मई सजा काहे मिले, काहे मिले महतारी? तू खाली एतना बताई दिया, कौनो एक वजह बताई दिया, त हम सजा भोगे खातिर तैयारी हैं। वजह जाने की बाटे हम बताईती है। कौनो बात ही नहीं सासू अम्मा, हम बताईती है। भुलाई गए बड़े जने, नहीं तनी काय, आ? तोहरे नाते आज घर के मर्दवे एतना बिगड़ गए हैं, एतना बिगड़ गए हैं कि का बताई, केतना बिगड़ गए हैं। तोहरे लोग घर के नीक मरद तराई नहीं गए, अब हमरे तीनों जनी घर के मरद बनबे। देखी ती है केकर हिम्मत, केकर एतना दम बाटे कि हमरे तीनों जनी के आई के घर से बाहरे निकार सकते हैं। के निकारी तोहरे लोगन के घरा? हम ओन्हे नहीं छोड़ा। ए जिनका के पापा, तू छोड़ा चाहे ना छोड़ा, माँ ललकी दखिनाही वैसे ही नहीं छोड़ी है। अनहरा तो दिनों रात बहसी करती रहती है, लेकिन बसंतिया अम्मा खाबी त बड़ा नीक बनावती है। कबे अनहु नटिनिया हमा खाती नाई बनाई है। देखा पतोहियन खाती कैसे बैठ के तपती है चूल्ही के, छानती है पूरी। जैसे लागत है रे दीदी, हमन का असली महतारी नाई हुए, सौतियली हुए, सौतियली। हमन का छाट दिही, पतोहिया का बाट दिही, देखा ले हा। ए बेटा, फालतू के बहस हम तुमसे नाई करे चाहित बाटा। अगर घरा के जरिया सोझी रहे त पलैया ना टेढ़ाए, लेकिन जब जरिया टेढ़े बाटे त पलैया से उम्मीद है का हमरे रख सकी थी है। घरा के बड़ा बेटवा रहे हो, जब तू गुली खिलाई दी हो, त मनहरा त छुअटी है, बड़के भाईवा के देखी देखा त करबाई करी है। ओहो हो, खाली बड़के भाईवा के देखी देखा मेहररुए लावे, बड़का भाईवा जाई के खेते में खेत गोड़ाती बाटे, मेड़ी बान्हती है, हाँ? ट्रैक्टर से खेत जोतत है, जोतवावत है, हर चलावत है खेते में, उ तो नाई कहू सपरत है कि जाए बड़के भाईवा के देखी देखा करी, खाली मेहररुए लावे सपरती बाटे। महतारी हो, ऐसनी बात कह्यो ना, जानियो, हमार बड़ा जोर मिर्ची लागत है। बरसाती मा भैंस का कोयर पानी दिए का, तो इनका लोग नाई उठ के करिहैं, कहिहैं, "अरे दादा, हमरे कचड़ा लगी जाई, हम करी थी बाटा।" ई नाई देखी, देखा सीखे के चाही छोटा के भयवनी के। जाई के खेते हम बैठाई, बिया बाली हम डारी, खाद हम डारी, पानी चलाई, ई नाई करे के चाही। खाली मेहररुए लावत बिलगाती है सबके। अब हमसे गलतिया होई गए, त हमरे माथा महबे करबू दहिया। या अम्मा, कही त बाटे, यतना तू हम्मे कोसती, यतना तू हम्मे उसती है, ऐसन लागत बाटे कि तू हम्मे अब ज्यादा दिन तक जियत देखे नाई चाहती हो, चाहती हो कि भयवा बड़का जब ई कर्मा किहे बाटे, त छोटवर क्या करत हैं? त चाहती हम मरी जाई, मरी। ठीक ही है, जाई थी बाटे हम, अभी नाई जी, अब तोहरे घरे त आई भी ना हम दोबारा, खावा अपनी खाना पानी लिया। अरे झिनकू का पापा, ई मतलब नाई रहा अम्मा का। का मतलब रहा मटकऊ, काव नाई रहा, हम बूझित है, हम्मे पढ़ना ना पढ़ायो। तोहरे सास पतोह लोगन का संगठन हम जानित बाटे। जौन सहिया गैया बनाए रहती है, दोनों तीनों जनी, चारों जनी ना, हम कुल बूझित बाटे। जाइत ही हम घर से बाहर बिलाई जाबे, सबका सीधी बात। जा, जा, लेकिन ई बिरंदरो के लइके चला जायो। अउरी हाँ, मनरा दूनो नगिनियन का घिर्रा ले जायो संगरी। अब देखाई ना पड़े तोहरे सब जने। अरे दखिनाही, ऐसा ना बोली, नाई कि सही में दिल पे चोट लागी। लागे दे ललका जीजी, कान कहीं हमरे दिल पे चोटिए नाई लाग बाटे। अरे हमरे दिल पे चोट लागत लागत, हमें तो लागत हमरे दिल ही नाई रहिगा, पत्थर का होइगा, पत्थर। झगड़वा देखे में तो मजा आवती बाटे, लेकिन दीदी खाहू के एक थरिया होत है हमन के लगा, खाती खाती झगड़ा देखते न त अउरी मजा आवती। का बताई, चला नीक बाटे, अगा है अब की करबा, कुछ ना कुछ खाए वाला सामान ही लइ लिया बाय, चाहे मूंगफली, चाहे अउरी कुछ कुटुरावा करबा, आ इनके लोगन का झगड़ा दिया खा करबा। यतना यह घर वालेन के अति कइ ढारा, केतना कइ ढारा, लेकिन बाद का हमारे ही कुल दोष डाल दी। ऐसा लागत है हम जानवर होई, हम इंसान होबा ना करी। जाई दी बाटा, आज से तोहार हमार कुल रिश्ता खत्म। ए, ए सैतनवा, कहाँ जाती बाटे रे? बड़ा तोहरा बाती लागत है कनतुतुरू। झिनकू के पापा, कहाँ जाती बाटे हो? जाती हूँ मैं, जल्दी है क्या, धड़के जिया, ओ क्यों भला। आवा बताई, एक ठो सच्चाई तुहैं आवा बताई। बीरेंद्र जी, जौना चीज का तू बेसब्री से इंतजार करत रहे हो ना, उ चीजिया आई का बाटे। आवा बीरेंद्र जी, आवा, हम तुहैं बताई दी कुल सच्चाई, आवा। कहाँ बीरेंद्र जी? इधर आओ, इधर, इधर आओ, हम दोनों बहनें आज सच्चाई का खुलासा करेंगी। इधर आओ, आज हम सच से रूबरू करा देंगे आपको। बीरेंद्र जी, पता नहीं कहाँ रहि गए हैं, इन भगवती माई समेट लाई गई का। ए छोटकी, छोटकी रे, देख, जबनिया संभाल के बोले, जीजा हुआँ तोर जीजा। भतरा काटब नहीं तो हमरे मर्दे के हमरे जीजा बनाए के बैठ गई हो। मार दे बाबा, घूमी जाए अब पीछा में कमुड़िया। हाँ, नहीं तो जतने नहीं बोली थी आवत नहीं, पचमुंडाऊ, बहुत तोहरा बात कही आवती है नहीं। रौड़िन कहूँ का, तू होगी रौड़िन, मुझे क्यों रौड़िन बोल रही है रे? हाँ, तेरे को बात समझ नहीं आ रही है? मैं बड़ी हूँ तो वो तेरा जीजा नहीं होगा तो क्या मेरा जीजा होगा? हाँ? रुकी जाओ, रुकी जाओ, एक बेरिया घर के मनइवन के सफाया करे दियो, ओके बाद हम तोहार सफाया ना कइ दिहन तो हमारा नाम छोटका नाई। मुझे क्या करना है, चाहे तेरा नाम छोटका रहे या बड़का रहे, मुझे तेरे से कोई लेना देना नहीं है। मुझे तो लेना देना है बस बीरेंद्र जी से। बीरेंद्र जी मेरे हो जाएं और मुझे कुछ नहीं चाहिए। तू भी नहीं छोटी। ए बीरेंद्र जी, तोहार जमीन निकल गया, आसमान निकल गया, कहाँ रह गया? हाँ, नहीं तो जब ना बोलावा तो कहिया है, नरे फालतू में हई, फालतू में। घर का मनई ना हमन के समझती ने निकल हुआ गए। हो, आज देखाओ, जब बोलाई थी है, बोलाई थी है टर टर, बोला ही ना जानती है, हमन का टिटिहरी बनाई लिया है, टिटिहरी। बीरेंद्र जी अगर नहीं सुने का है, तो ना सुना, हमरा जाई थी बाटा। क्यों जा रही है रे? अभी तो बीरेंद्र जी को हमने बताया ही नहीं। अरे तो तोका का लागत है, हम आलतू फालतू हैं का? आलतू फालतू हैं? वो सुनते नहीं जैसे लागत है, उनका काने में खूंटा तूरा है। आते हैं कि अपने बाती पड़ी रहती है, यहीं अड़ी रहो, हम जाइत है। केका नहीं डर लागत है कि हमारे जैस नहीं डराती है, जौन आके सबेरे सबेरे हमार दरवाजा पीटत है। देखा बीरेंद्र जी, पहिले तो सुबेरी नाई है, साझ है, और दूसरा जेका तू हेरत रहे हो गली गली, उ घर के सामने मिली, चल के देख लियो, चाहे देख लियो आज तू। हाँ बीरेंद्र जी, सही बोल रही है मेरी बहन। चलो चलो, दिखा दूं मैं तुम्हें वो कलुआ किसको लेके आया है, वो भी शादी के जोड़े में। अगर तोहरे लोगन का बतिया सच भय, तो तोहरे लोगन के बख्श दिया भाई, लेकिन अगर तोहरे लोग हमारी मजाक उड़ावे के कोशिश किया होबू ना, तो इज्जतिया बनाए, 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 बनाए देबे। तेल में ना फ्राई किहन, तो हमरा नाव बीरेंद्र नाहीं। हमरन का इज्जतिया बाद में बनाया, पहिले जाए के देखा यहाँ घर के बेटवा के, अपने भाईवा के बेटवा के, कलुआ के, कि उ का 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 करती रहती बाटे। बड़ा है इज्जत बनावे वाले, अपने घर का मामला तो समरती नाहीं, दूसरे की इज्जत बनावे पहिले चल दियते हैं। अही रे हमारी दादा, हे हमार राम, का बोले रे? तुअर एतना हिम्मत, का बोले? दोबारा कलुआ के बारे में कुछ बोले से पहिले 100 बारी सोच लिए, नाहीं तो भुलाई जाबे, भुलाई जाबे ते मेहरारू हुआसी। हाँ, ऐसन मारब, ऐसन मारब कि गोड़ हाथ तूर के बैठाई देबे। कलुआ के अगर केहू दूसरा के बेटवा कहे ना, त मार के तोहर जिंदगी बर्बाद कई देबे, जानी जाए, चाहे छोटकी हुअस त चाहे बड़की हुअस। हाँ, नाहीं त हट, राह छोड़, राह छोड़, हम्मे जाई दे। वीरेंद्र जी मुझे तो बहुत गुस्से में लग रहे हैं। हाँ, कैला गुस्सावा, निकमाऊ निठल्लऊ, ओके अलावा अउते का बाटा यानी के, अउते का बाटा है, न काम का न काज का, दुश्मन अनाज का, वह वाली बाटा है। और हम्मे आँख देखावती रहे, रुआब देखावते रुआब। कहा, कहा है, सही कहा है कि मर्दवा खाली मेहरारुअन पे रुआब देखाए सकते हैं, और कहूँ ना का कुछ पाई है। आग लगाई देबे यार तोहरे गुस्सा का है, बड़े आवा गुस्सा करे। हाँ, गुस्सा करबा तो धुस्सा बढ़ाई देबे तुम्हें वीरेंद्र जी, हम कही थी है, हमार बात कान खोल के सुन लिया। एक तो आए रहे नन्ना बतावा, ऊपर से घौघियात है हमरा निके। चल रे दीदी, चले देखी कि कहाँ ये गए बाटे, का कर पई है ये। मम्मी, ओ मम्मी, अरे ना तू ये रे तैयार वारी। मम्मी तू कहाँ रह गई मम्मी? अरे बेटवा के ना तो कम से कम पतोहिया के तो लाज फिकर रखा मम्मी। बलावा फुलगेना, बलावा हमरे मम्मी के, बलावा प्यार से। बोलो के दो सासू मम्मी। अबे देखो हमार मम्मी दौड़ी दौड़ी आई है। बलावा फुलगेना। पागल होई गए हो का कल्लू? तोहरे बलावे तोहर मम्मी नहीं आवत है, तो हमरे बलावे आई है? ए कल्लू, कहूँ कुछ होय तो नहीं गा बाटा? का होई गा बाटा? कुछ नहीं भा बाटा है। फुलगेना, तू कब्बो अपने कल्लू पिए शक ना किहो। फुलगेना हो, चाहे जवन होई जाए, आज से तू हमरे घर का पतुआ हुआ, हमरे मम्मी का पतुआ हुआ। आ तू तो मालूम बाटे, तू हमार बड़की मम्मी कहिया जाओ भीतरी। तब आवा भीतरी, हमरे खेला कूदा जावा जाए, और का चाही? जे भी आई हमन के राही मा, हमार बड़की मम्मी आगे आई है, आगे। आ ओके आगे आई है हमार दादी। मम्मी, ओ मम्मी, तुहा फुलगेना इतनी प्यारी रही बेटा, बहुत ज्यादा तू प्यार फुलगेना से करती हो, तो अब काहे नहीं बिलगाती हो? मम्मी, कही ता मम्मी, पाँच तक गिनब चली आने, हम रोवे लागब। हाँ, हम रोवे लागब मम्मी। एक, दुई, तीन, चार। मम्मी, ए मम्मी, तू कहाँ है हमार मम्मी? मम्मी! काहे रोवत हो कल्लू? तुहे तो पाँच तक गिने के रहा, तू चारे तक गिन के रोवे लाग्यो। आय? अरे आवता हुइया काकी दखिना, कहूँ हुइया, आवत हुइया कामे काज भिड़ान हुइया। हाँ, एतना प्यारी देखावत हो अपने मम्मी के दादा। का बताई फुलगेना, जब अपने मम्मी के अपने आँखें खजरवा नहीं देखी थे, तो हमार जियरा वरा, हमार दिलवा उठ बैठ जाती है। हमार मम्मी कहाँ है? हमार मम्मी, मम्मी, मम्मी। आवा सरऊ, आवा। बड़े बेसब्री से, बड़े टाइम से तोहरे इंतजार हम करती रहेन। मम्मी गोहरावत हो, मम्मी कहे भुलाई गयो कि तोहरे बापो बाटे, आय? देखो काका, बंदूक हंदूक देखावा ना, तोहार बंदूक देख के हमरे डेरा भी नहीं, बच्चा नहीं रह गए हमरे, जानियो? आ तुम्हें का लागती है, तू हमन कई बा आरती उतरबा परछाबा, तो हमरे तुम्हें देख के डराई जाबा, बंदूक देखाई के डरवाई दियाबा। सही कहियो, सही कहियो। अरे तुम्हें हम परछही आ बाटे हनी, हाँ? तुम्हें का लागा, तोहरे माई का लागा, तोहरे लोग आई का हमरे घर मा राजपाट करबो? ऐसन हम हुए नहीं देबे। तोहारी अपने बेटवा से बियाह तो हुए नहीं देबे। ए काका, अब तोहरे चिल्लाने कउनो फायदा तो हुए वाला नहीं है, काहे कि हमार बियाह कल्लू से कब का होई गए काका। तुहे जवन करे का है तवन तू कह भयो पहिलवे, समझो? काहे कि अब जवन करे का उ त कह नहीं पइबा। दखिना काकी, बड़की काकी, आ जवनी बाटी ललका काकी, इनके लोग तक कुछ हुए नहीं दी है। मायने हमार की अम्मा, बड़की अम्मा कुछ हुए नहीं दी है, जाने? बंदूक देखाई का बीरेंद्र, तू हमरे मेहरारू का डरवावे चाहत हो? तुहे का लागा हम बच्चा रह गए ना बहिना? अब बच्चा नहीं रह गए ना, अब हम बड़ा हो गए, बड़ा, जाने? मारा, तू आज हम मार दियो, मार दियो। यन्ना तनी भर तहजीब तरीका सिखावे के रहा, काहे कि एकर माई तो एका संस्कार दे नहीं पाइस, दादा हुआ का फर्ज हम निभाइब हम। हमार बाप नाई हुआ, हम कह दाई कही तो हमार बाप नाई हुआ, जाने? बिना बापे से पूछ के बियाह के करत है रे? के करत है? ते बिना हमसे पूछे बियाह काहे किहे? तू बियाह किहे रहा तो का हमसे पूछे रहे हो? हाँ, बोला, बोला, का का पूछे रहे हो? बोला, दखिनाही काकी से बियाहवा किहे रहो, तब पूछे रहे हो कि दोनों सौतिनियन से बियाहवा हमरे दखिनाही काकी के किहे हो, तब पूछे रहे हो? बोला, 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 कल्लू के बात के जवाब आज दई दिहा, नहीं बड़की मम्मी, चाही जवाब सबका। सही त कहत है बेटउआ, हे दहिजरू कइ पूती, तू उच्छी निकटउ, तोहरे कारण, तोहरे कारण हमरे पतोहिया बेहोश पड़ी है। का दादी, ये हमरे मम्मी के मार के बेहोश किए हैं? वैसे भी हम तो अपन बाप तो मानत ही नहीं रहन, अब सही में कही तो तू हमार बाप नहीं हो, बाप कम तू पाप ढेर हो, जाने? ये सारे, सारे रे, चाहे जवन होई जाए, धरती अलटी जाए, पलटी जाए, ते हमार बेटवा रहबे तो रहबे, तोका पैदा किहे बाट्यानी। ये क्या सुन रही हूँ मैं? ये क्या सुन रही हूँ रे छोटी? कह दे ये सच नहीं है। जाए रे दीदी, हमहू तो उहे सुनेन जवन ते सुने, ई कलुआ इनके बेटवा होई गया कैसे? कहूँ दखिनहिया इनका मेहरारू तो नहीं हुआ? ऐसा मत बोल, मत बोल ऐसा, वरना मुझे हार्ट अटैक आ जाएगा रे छोटी, हार्ट अटैक। हार्ट अटैक तो हमहू के आई जाई रे दीदी। ई बहुत ही, बहुत ही बुरा हुआ था हमन के साथ, बहुत बुरा। छोड़ रे, छोड़ निठल्लवा निकम्मवा, छोड़ रे, छोड़ हमरे नतिया का, हमरे पतोह के जिंदगी तबाह किए, दुइ दुइ बियाह कइ लिए। अब का हमरे नतिया के बर्बाद करे चाहत है? आय, तो अघुआई दे दहिजरू पूत, अघुआई दे, आवे दे तोहरे बापे के, आवे दे। एक बेरी हमरे पतोहिया खोसाई देवा के बाद देखो ना, तू लतवन मुकोन मारिस तो हमरा ना और उपमती नाई। अरे हमार दादा, अरे हमार बपई। ए बूढ़ा, बूढ़ा हो, तोहरे ही करम के फल मिलत बाटे तुहैं। जैसन करनी किए रही वैसा फल मिलत बाटे। अरे पतोहिया, हम्मै का पता रही निकम्मवा निठल्लवा, नलइकवा, अरे हमार दादा कमिनवा। यस यस करी दादा, हमरे पतोहिया के जिंदगी तो तबाह किया, हमरे नतिया के माथा पर बंदूक ताने हैं, बंदूक। ए दादी, आज या तो नहीं जीहैं तो फिर हम ही जीबै। आज सुखे मुख खतम होई जाए दादी, आज कुल खतम होई जाए। हाँ, जेतना घर में टिटिम्मा बा बाटे, ड्रामा बा बाटे, आज कुलिन के अंत आई गा बाटे अंत। ए काका, तनिक होशो हवास में हमरे कल्लू पे बंदुकिया तानियो, काहे कि अब कल्लू के मेहरारू हम होई, कल्लू पे आँच नाई आवै दिया बा। मेहरारू बनबो हमरे बेटवा का, मार देब तोहर जान से मार देबे, जान जायो। हाँ, नहीं तब अब अपने बेटवा के माथा पे की बंदुकिया तोहरे माथा पर रखब, आ दागी दियब दागी, भले जेल में जाके परा, हमें सड़े के परा। ए बिरंदारी, खबरदारी, फुलगेना के साथे ऐसन किहो ना, नहीं ती जानत ही नहीं हो। तुहे ना, ऐसन ही ऐसन जगह मारब, ऐसन ऐसन जगह मारब कि केहू के देखावे लायक रहबो नहीं। बाप रे बाप, एक मुसीबत कमी रहा का कि दूसरा पहिले से आई गा, हमन के तो पते नहीं रहा। 4-6 महीना यही घर में बीत गए, अब अबहिन तक थाहे न रहा। ई कलुआ जवन बाटे, इनके बेटवा बाटे, दखिनैया जवन है, इनके मेहरारू हुए। अरे बाप रे बाप, हमरहिन के संगरिया खेला भा बाटे, दूसरवा के संगरिया नाई। अब देख, देख रे दीदी, अब तक कलुआ के बियाह होई गा बाटे, हमरे प्रॉपर्टी के लालच बियाह किए रहन बिरेंदर से। अब तक कलुआ के बियाह होई गा है, अगर इनके बेटवा हुआ कलुआ, तब प्रॉपर्टी है तो वही के मिली, ओकरे मेहरारू के मिली, हमन के हाथ में आई जीरो बट्टा भुअली। भुअली नहीं रे छोटी, भेली। अरे दीदी, भोली भाली हमरन के समझ के बेवकूफ बनाई गए हैं दादा, बेवकूफ। हमरे ही साथे ऐसन हुआ के रहा, हमरे ही साथे। जवन भी किहन हमरे साथे साथे, आए ना प्रॉपर्टी हमन के हाथे। अब का हुई रे दादा, का हुई? जरा कहत है पटकली मूड़, खून बहाए हमरे माथे माथे। अरे अम्मा, हाँ, हम ठीक बाटेनी। हाँ, झिनकू के पापा ठीक ही हैं। और अम्मा, भौजी कैसे हैं? हैं नीक ना? हाँ, अच्छा से रहत ही है ना अम्मा? सतावत सतावत तो नहीं है तुहैं? सतावत सतावत हो तो भाग आओ हमरे किहाँ। नहीं तो अम्मा बताओ, अगर ढेर मन के चर्बी चढ़ा हुआ तो आइके हम उन्हें सोझ कई देबै, सोझ। हाँ, हाँ, मालूम है तोर पतोहिया नीक है, गुनी है। अरे हम मजाक करत रहन, कहन के जाने हमरे अम्मा के सतावत बतावत हुए। हाँ, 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 हमार बुढ़ऊ नीक है। बुढ़ऊ तो एकदम चकाचक के नीक है। ये हमारी अम्मा का बताई, झिनकू के पापा नाई है सुबह से घरा, नाई दे देतन बतुआई लेते दो चारी बात। अम्मा हाँ, अइहे तो बात कराई दे, पता नाई का अपने दम तक मुहानी हो। बिटिया वक्त फिकर नाई बाटे, दम दा तना इम्पोर्टेंट होई गा तोहरे लिए। हाँ, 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 अम्मा, तोहर बिटिया गुनी है, तोहर पतोहिया गुनी है, हाँ, पूरी दुनिया में जानती है। ये अम्मा, भौजी से कह दिया, कायदे में रहिए, तब फायदे में रहिए। पतोहिया खातिर तू बिटियवा के डांटती हौ, जैसे लागत अब बिटियवा के मोहात ओहाती नाई हो महतारी, मोहात हो। चला नीक बाटे। ये अम्मा आपन तनिक ध्यान दिह, जानत या ना बुढ़ापा मा हाथ गोड़ सही से काम वाम नाई करती। ऐसन कौनो बात रही तो हमरे लगे फोन तुरंत ठोक दिह अम्मा, तुरंत। झिनकू, लगाए तो रहे फोन। हाँ, पूछत रहे नानी के हाल चाल। हाँ, कह देबे कि लगाए के तनिक नानी के हाल चाल पूछ लियो। हाँ, मोहानी है तोहर नानी तो। कहती रहा कि मामा के लगे फोन लगाई थी, तुमसे नहीं बतवाती रहा का अम्मा? अच्छा, अच्छा। हाँ, भैया घर ही कहाँ रहत बाटे, गाड़ी चलावत है, ठहरे बाहर रहत वही है। ये अम्मा, हम कही थे तुमसे कि तनी के भैया कह दिया कि अपने लड़का संभाल के रखें, बड़ा होइगा बाटे अबे, जाए भेजे बम्बई जाए कमाए। अरे अब केतना पढ़ाई है, 12 तक पढ़ी लिहे बाटे ना। अच्छा ठीक है, ठीक है, भैया से कह दिया पढ़ाई लिखाई का, ओका अफसर अफसर बनाई दिए। कौन कही भैया हमार थोड़ रुपया कमाती हैं, ढेर रुपया कमाती हैं, ढेर। का बहिनी मटका, कुछ जरत या बहिनी, जरत या, गन्हात या बहुत बुरा, एतना भयंकर गन्हात या कि का बताई। या बहिनी, बसात बाटे हो, कुछ जरत या तोहरे घर? हाँ, का कही चच्ची? जा बहिनी, पता नाई कैसे बतुआती हो, मगन हो। बहिनी, हम ई कहित बाटे कि तोहरे घरा जैसा कुछ जरत वरती है, देख लिया कहूँ लइटिया के बलवा तो नाई जरत है बहिनी, जाके देख लिया तनिक भर, या कुछ जरत है, खाबो आब तोहरे। हमरा ख्याल खाना जरत है, खाना बहुत बुरा तोहरे घर में बेधे बाटे। तू घर के बाहरे बैठी हो, तू मालूम कैसे? जाके देखा तनिक अंगनवा में अपनिया, वैसे आए हनिया के झोंका परा है, जैसे लागत इरा बेहोश होई जाबे, इतना बुरा गन्हात बाटे कुले। ठीक अम्मा, रखी थी, चटकीला के बूढ़ा आई है, कान का कहती है, जरत बरती है। हाँ अम्मा, रखी थी। ठीक है अम्मा, गोड़ लागी। का होइगा चाची, का होइगा, का घाटा बाटा है? घाटा नाई बाटा बहिनी, तोहार घर बरी जाई बरी, नाई जाए के देखियो, ध्यान नाई दियो ना, फिर जानी जाई जानी, आग लग जाई दिन दहाड़े तोहरे घर मा। इतना बुरा कान का गन्हात है, जैसे कुछ जराए। अब क्या ध्यान ही नाई देत, घर के घर तोहरे कहाँ चला गई नी घर? ए चटकीला का बूढ़ा, हमें मालूम है तू मजाक करे आई है। आज हमार सासू अम्मा घर नाई है ना, यही के नाते तू मजाक करत है, मजाक। हम काहे मजाक करे जाई, जाए के खुदई देख ली। हाँ बहिनी, भलाई का जमाना में नाई बाटा। हमें आए नन्ना बतावे कि उनके घर मा कुछ जरती है, ये उल्टा हमें ठौकती है, हमें डांटती है। अरे कम से कम हमारी यह ना तो इज्जतिया कइले, काहे कि हम बड़ी बड़कवा हैं, इनसे बुजुर्ग बाटे। तनिका आदर ना सम्मान ऐसन लागत बाटे कि जैसे इनका हम लड़का होई। ये बूढ़ा, कहाँ जाती है बाबा? हमारे पीछे में चला, कहाँ जाती हो? नाई अम्मा, तोहरे संगरी कहूँ ना जाए के बाटे, जाए के हम अपने पतोहिया के ढूंढे जानी। अरे वखत तोहर पतोह हैरान रहती बाटी। अरे अपने पतोह के देही मा लोहा लगाई दे, अपने लगा चिम्मक रख ले, चिम्मक हमेशा चिपकाया रहा अपने पतोह के। जा हमारी चाची, यतना तू बुरी हो कि का बताई। चली, चली, तोर लिहा दिहा नाई खा बाटन, हम बुरी बाटे, आनी बड़ी आई है। ये कहत या चाची, तू हमार लिहा दिहा खाओ। अच्छा चला देखाई दे, कहाँ अगिया लागे, का जरती है? हमें का मालूम का जरती है, जाके अपने घरे दिया खाओ, तोहरे घर से आवती रहा ना महकिया। ठीक है दादा, गुर्रात तैयस ये जैसे अब झपट परबो हमरे ऊपर। जाइती है काकी, जाइती। एक दाई चाची, एक दाई काकी, एक दाई चटकीला के बूढ़ा, तोहरे घर भरन का ना बुद्धि मारी गा बाटे, मारी भूसा भर उठा बाटे, बुद्धि एक जगहिया पे। हम तहर सासु होते त कूट दिया तन कूट मुंगरा लइका। रूपमती पता नाई का सोच समझ के तोहरे लोगन का सहती हैं, हम सहते नाई। अरे तो तू सहती नाई, तेरे घर में रहती नाई। ए हमारे चाची, जा, जा अपने पतोहिया के ढूंढा, हमार सास बने के सपना ना देखो, कबो ना पूरा हुई। ए ललकनी, ललकनी, ए चंपा बसंती, देखा कुछ जरत है हो। एक बात बताई दे बहिनी अम्मा, हमार बेइज्जती कइके गए बाटी? नाई, नाई, हमें लागत हमार बेइज्जती कइके गई ही। हाँ, अरे मटकनऊ, तबे तो धुनकी से हई, दुबरा नहीं जानती है, तबे धुनकी से हई उ। बड़ा तोहरे बेइज्जती करे आवत है दूसरे का। इनका बुढ़िया बड़ी नीकी है, हमरे में का कुछ लाग है, लाग का हम नीक नाई, हम काटा लाग बाटा हमरे में। तोहर बूढ़ा क्या कहती है, तोहरी हम तोहरे घर का मेहमान न बनी, बड़ी आई है। भगवान चिरौरी कराए, तोहर सास बने त हम सास न बनी। हे नीक सूख मूड़ रहा, खराब कइके बैठी गई। अब जाई के चटकीला के ऊपर कुल गुस्सा निकारब, चटकीला के ऊपर। चटकीली, ओ चटकीली, कहाँ बाटे रे भतारी काटी? या मन बड़वा के बिटियावा। ओ चटकीली, आज मिली जा बादर नऊ, आज तोहर बार उखाड़ उखाड़ झोटा न मारियान, त हमारा नाव नाही। हाँ बहिनी, कुछ गन्नात त जरूरे बाटे। चटकीला के बूढ़ा यस कहीं हमें त मजाक ही लागा वनी के बतिया, लेकिन लागत ही हमरे घर में कांड हुए ते है का। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, देखा कुछ जरत बाटे का? कहाँ रह गई सासू अम्मा? अरे पतोहिया, कुछ गन्हात त बाटे, देखी ते, देखी त का जरत है। ते टेंशन ना ले तनी, बेची, जैसे लागत है कौनो फिकर चिंता हइये नाई है। का होइगा सासू अम्मा? अरे हमार पतोहिया कांड होइगा कांड। आ जल्दी से, आव अगिया बुता, नाहीं ती जानत ही नाई बाटे। बुढ़वा के जथा लागी ना, त घर भरिया का पैना लइका मारी, घर भरिया का। अरे हमार सासू अम्मा, ई त भतवा कुल जरी गा सासू अम्मा, कुल भतवा जरी गा। आ देखत नहीं रे पतोहिया, देखत नहीं है, घोड़ा बेच बेच के सूती हैं भतरा काटिनी, जैसे लागत इहन के बापे का राज बाटा। देख ले भैया, देख ले, जैसे लागत बाटा राजपाट कुल यनही लोगन के हुए। भतवा जराई दिए, खर्राटा मारती हैं, खर्राटा। ना रे पतोहिया। अरे अम्मा दादा, दादा, अरे अम्मा दादा, हमार बड़की जीजी हथवा जरी गए, जरी गए माँ जीजी। अरे माई, नहीं त कौन जरूरत छुए का? कौन जरूरी रहा हो? अरे माँ जीजी, हम कन उतार के रख दी, नीचे उतार के रख दी, हथवा जरी गए माँ दादा। एक बात बताई दे रे बसंतिया, ते हम यहाँ का करे के लइके आए बाटे, कौन तमाशा देखावे लइके आए बाटे? सुर सवे कुंभकर्ण में सूतत हैं त सूते दे, अम्मा हमार जिंदगी बर्बाद कइ दिहे ई जिंदगी। हाँ, मने दखिनहिया हमसे दूरे भागत है, हमार बेटवा हमसे दूरे भागत है, दोनों मिलन के वजह से। का करे के लइके आए बाटन, खेला देखावे ला बाटन, और का करे के ला बाटन है भैया? अरे, तुहें खेला न देखे के होए त भागी जा यहाँ से, हाँ? लेकिन एक ठो सच्चाई बाटे, जवन तुहें हम्मा बतावे के बाटे। बहुत तू अम्मा के दोष देते, भौजाइन के दोष देते हो ना, वहिया, जहिया सच्चाई जनबा, वहिया खुद के दोष देबा, खुद के। देखत हो, यह कुंभकर्ण में तुहें पसंद का आवा रहा, का पसंद आवा रहा? ना ढंग के खाना बनावे, ना कुछ करे, भौजाइन पे लगी हैं। ए भैया, कही त बाटे, कायदे में रहबा त फायदे में रहबा, ना एक लात मारब जाए के वहीं भगोना मा मुँह खोस उठी तोहारी, झौसी जाई झौस, सुलंठी जाई तोहारे मुँह। तू बहिन नाई होती रही हो, तू बहिन नाई होत रही, सुनपनखा होती रही, जौन झगड़ा करावे खाली जानती है। भले सुनपनखा हुई, कम से कम बहिन त हुई। सुनपनखा तो बहिनिये रही, झगड़ा भले कराए रही। ये भैया, हम कही त बाटे, माई के नजरिया में ना आई जाए, नहीं माई घींच के फेंक दिहा वहीं भगोना मा। हमारी माई नहीं त हमार नानी नहीं त, हम कहे रहन पहिलवे तुहाई, कहे रहन छुएउ ना, लेकिन दन्न से तू छुई दिहु भगनवा, दन्न से। ए जीजी, जीजी, हथवा जरत है जीजी हमार, पिरात है जीजी, अगियात है। चला, चला, तार हाथ, चला, हम तनी भर ठंडा पानी में धोवाई दी तार हाथ, चला जल्दी से। ए जीजी, दोनों हथवा जीजी, दोनों हथवा। देखा जीजी, देखा दोनों हथवा हमार ललाई गा जीजी, ललाई गए। ए माँ जीजी, हम का करी, हम कहाँ चली जाई जीजी? कहाँ ना जाओ, चला हमरे साथे चला, चला हम तार हाथ धोवाई दीत बाट। हाँ माँ जीजी, चला, चला जीजी, बहुत जोर जरत हाथ हमार, जरत अगियात है। ए बूढ़ा, तोरे ऊपर छोड़ा बाटानी, मारो, आज बल भर मारे, छोड़े ना तू ना का। तोहरे लोगन के केतना हिम्मत होई गे कि ऐसा कुंभकर्ण निहाई के सूतव, उहो दिन दुपहरिया। मने देखव ले हाल, दिन में के ऐसा सूतत है गद्दा वद्दा बिछाई के हो, के सूतत है? ऐसन काहे लागत है कि जैसे हमार बुढ़िया आई तो हमरे मुड़ो चिल्लात है, चिल्लात है। ऐसा लागत है हम सपना देखी थी है। देखा सपना देखा, बूढ़ा टूढ़ा सपना में तो हम चैन लिए दिया। चैन के सांस तू सपना में ना लिए दिया थी। बुड्ढी मुझे सपने में मिल जाए ना तो मैं तुझे पटक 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 के मारूंगी। ना उठे रे कुंभकर्ण के नानी, ना उठे, ए कुंभकर्ण का माई, कुंभकर्ण का माई, ना उठे रे। चला भैया, चला सन्नम यहाँ से निकराओ। अब भाई देखो अम्मा कौन खेला करिए। आज इनका लोगन का काम बाटई तमाम। आज इनका लोगन का क्या जो बचाई ली थी ना, तो हमार नाम बदल दी है। आज इनका लोगन के खिस्सा खल्लासी है। तोका का लागत है हम मनन का मरी, हाँ? हमदर्दी ना देखावा, नहीं ती जानती नहीं बाटे। वनन का छोड़ पहिले तू ही कहूरी है, तोहरा ही नाते घर में कांड हुअती है। तू ही हुआ कुल प्रसाद के जड़िया, ये नहीं ता गिरावत है लड़िया। ए लोगन खातिर लाया नारी, अरे ताजी ताजी घास ही। या हमारी गऊ माता रानी, उठा, उठा जल्दी से खाई लिया, उठा। ये हाल, तनी की भाई देखा हो, नहीं हमें देखता तो बौराई जाती है, बौराई का? हाँ? ये गोलू, गोलू, जा, जा हरिया चला जा, माँ सोनू चला जा, चरी आवा, लेकिन नुकसान ना किया केहू का, जा, देखा कलुआ कहाँ बाटा। हाँ, हाँ, मालूम बाटे तोहरे भुखिया लागी है, घसिया देख के हमरे लगा ना, लेकिन तो खातिर घास हम अलग लेके आ बाटे। ई देखा, गयन खातिर घसिया लान माँ बाबू, जा चला जा, जा। हाँ, हाँ, बहुत तोहरे बातें आवत है। तो का लागत है तो मोहात नहीं है, मोहाई है, तब तो चला गया बकराई तो अभी अच्छे नहीं, हाँ? तो बहुत मोहाई है, पाले पोसे हैं, लगे राखे हैं, एक ही नाते बड़ा मुआ माया बाटे हमरे। हाँ, जा चला जा कल्लू भैया खेरा, देखा वही कहूँ आई है, जा। जाते नहीं का ठाड़िया, या घसिया खाबो का हमार बच्चा, खा। लगती हूँ, तो हम मुँह भर माटी ना खवाऊँ, तो इतना हमारा नाव नाई छोटक। सही कहती है हमार दीदी, तोहरे लोगन से ना प्यार से नहीं बल्कि मार से, मारपीट से बतुआ के चाही। हाँ, लाते के भूत बाती थोड़ी ना मनते हैं, लेकिन आज हम तुमसे प्यार से बोले जाई थी बाटे। सोची थी है, एक बेरी तोहरे संगरी हम संगठन बनाई ली, एक बेरी पटरी होइ जा हमार तोर, तो हम तू मिलकर आ जावा जाई, भले सौतिन हुई। ना। ना चिल्ला, ना चिल्ला। या कल्लू, बेटा कल्लू, बड़की जीजी, कहाँ बाटी हो? अरे बोलाइ लिया, या देखा गोलुआ, या देखा चिल्लात या हमरे पीछावा। या के मिला कहाँ है? माई नहीं तो हम तो कहिया कह रहन कि बेच दिया, बेच दिया। हर वक्त परेशान होती हो के पीछे। बेच दिया होती तो चार पैसा रहती नहीं, ना बिरंदा तो रुपया दिया ते हैं, ना तोहर बेटा बहन कमाए लायक बाटा है। का करी हमार बड़की जीजी, मुँह माया जागी जाता मनई के अंदर, त बड़ा मुँह लागती है। जानती नाई अपने हाथों से पाले हन, छोटे रहे हन रे तब से। हमरे बड़ा मुँह, हम गइये का ना बेची त नन का कैसे बेच सकी थी बात। जा गोलू जा, जा वह बुलावती है बड़की जीजी, जा रोटी दी। हाँ। हमार बच्चा बहुत होशियार है। जा मन लाल जाओ। ये जीजी बुलावा। आओ, आ ले, और, आ, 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 ये गोलुआ, आ ले रोटिया। अरे दखिना, हाँ, अब तुम्हें हम का बतावे जाई बहिनी? छगड़ी, मुर्गी, गाय, गोरू, सब, सब परेशान कइ का जियरा के जहमत हमरे बन का बैठ जाती हैं। घर का परिवार त औरा बन का बैठा रहती है। जा हमार जीजी, अब गोलुआ रिसियाई जाए। मनई रिसियाए त तहरे लगन का नाई फरक परती है। अब वो छगड़वा रिसियाई जाई ना, त तहरे लगन का बड़ा फरक परती बाटे। छगड़वा, ये दादा, मनई का माने जीरव ददई, जानवर पे त नन का लग प्यार लुटावे बैठी हैं। हाँ, प्यार का दिया भी भाई, हाँ, दिया भी। हेलो, हेलो, खाई लिया, हेलो। जी, जी, आओ, आओ, खाई लिया। हे दीदी, इतना प्यार से घसिया खवावती हो, जैसे लागत ही है कि ओन्हरे तोहार लड़िका हुआ, लड़िके। हे बहिनी, लड़िका ना हुआ त का हुआ है? इतने प्यार से चौवा चांगर पालो लड़िकवन का जैसे। मने मुँह में त रहबे करी। अच्छा बहिनी, कहाँ जाती हो, किया हुआ? पहचानी दीदी, पहचानी क्या हुआ है? तोहारी सौतनी। नहीं, नहीं दादा, सौतनी नहीं। तोहार छोट बहिन हुआ है दीदी, पहचानी हम। ये दीदी, हमारी मूड़ी बड़ा जोर दुखती है, बड़ा जोर पीरा उठा हमरे मूड़े में, पीराती है। दीदी, पैरासिटामोल या त क्रोसिन रखा होती तो दई दे, हम खाई ली। तनी के मुड़वा का पीरवा खत्म होइ जाए हमारे। ये दीदी, अचानक तोरे मुँह के हाव भाव कैसे बदल गए दीदी? का होई गए? हाँ? हमार दीदी, दीदी कायू बनना नहीं जानी जायू। तुम्हें का लागत ये तन मकरवाई, तुम पैरासिटामोल दिया बाय? हाँ? हमारी हित करे आए बाटी तू। ऐसा न मारी मारा बब्बा बावर न दबू अब्बा जानी जायू। नहीं तो चली जा हमरे आँखी के सोझा से। मारी बहिनी हमरे मर्द पे कब्जा कई का बैठी ना। चौवा चांगरी ना पाली अगरी हम। का पैसा, पैसा का मोहताज राम मोहताज। और ते और आई हाँ दीदी, दीदी का ऐसा नहीं लागत ही हाँ। का जनम का हमार रिश्तेदार उतर के आई है हो। सही कहती हमार दीदी, तोरे लोग प्यारे का भाषा समझता ही नहीं बाटी भला भा। अच्छा जाती ना अपने दीदी के परछा, जाती नहीं, कवन जरिया हमारे लगा आवे कहे। अब तो हमारे हुआ की। कहे तो नहीं चाहत रहे, लेकिन कहबे, अब तब कहबे, सौतन हुई तोहारी। का कइले अबू, भागा भी नहीं घरा से। चाहे तू दुआ, ताबीज, यंत्र, तंत्र, मंत्र, तांत्रिक का बलाई लिया, तब तारे घर से जा भी नहीं, तार पीछा तो छोड़ा भी नहीं, मारे तो दामी तक। हाँ, नहीं तब प्यारी मोहब्बत से बोले चाहता, तारे चूल्हे मचा रहती हमेशा लड़ाई करे। तुहे का लागत हमरे फाइट करे नहीं आवती है? हाँ? हम हमरा दीदी से कमजोर समझ के बैठ गई बाटी हो। अरे हमार दादा, खाली तोहरे मरही आवत है, मार लिया, मार लिया। आज हम रोइब नाई, आज रोइब नाई, लेकिन यह मारी का बदला ऐसन हम दियब, ऐसन दियब कि तोहरे घर भरे का रुहिया काँपि जाई। मारब, मारब आज तू हम। अरे हमार दादाई, अरे हमार बाप, हे भौजी, भौजी, मारती है तुम्हें, मारती है। ये देखी ना भौजी, डराया ना, तोहरे साथे तोहर नंद ठाड़ी है, नंद। हाँ, हाँ, तोहरे मतिया बिन न तो हई का बाटा है। हम ही तो मारी थे तोहरे भौजी का, तुहे नाई बिलगाती कि झोटवा के हमार उखाड़े है। अरे तू नंद तो हुआ बाई कराओ, लेकिन हमरे लिए जामत हुआ जामती। अगर यहाँ घर में हमार राजपाट कहिया चला, त तुहैं हम अपने घर से सबसे पहिले निकारब ना टुल्ला। आई देखा, हमरे मुहरे द्वारा पे चढ़ी का, हमरे ही घर में रही का, हमरे घर का निवाला खाई का, हमरे नंद के बारे में अड़बी तड़बी बोलती है। तुहाई भाग फूटा बाटे आज, आज तुहैं हम फुअरा। मार लिया, मार लिया, जतना मारे के तोहरे लोगन के मार लिया, हमें सारी लिया, लेकिन याद ही रख्या, गदहवा का दिन आवती है। हे दखिनाही, तनिक हमरे मोबाइलिया में देख ले, कौन गड़बड़ी बाटे। देख, फोनवा नाहीं लागत रे दखिनाही, केहू के लगे। अबहिन नाहीं आवा कुछ देखावे खावे, अबहिन त दखिनाही बिजी बाटी, बिजी। एतनी बिजी बाटी ना कि मनई के मारत है, परान लियत है, मनई के जान निकारत है। याद ही रख तोहरे घरे भरी। अगर हम केस कइ दिहन त तहार दखिनाही जेल में सड़ी जइहैं, सड़ी। अच्छा रे दखिनाही, हंसस नाहीं चोट वोट लागी? ले, ले या सटवा, यही से मारी मुंगरा मुंगरा पीट दे धई काए। बढ़िया बाटी, देखा हो, देखा बिरंदई, अगर यसी होती है, अगर यसी। हम का देखी भौजी, जौन तोहरे लोगन के समझ ही आवे तवन ही करो। एमा हमारी कौनो काम वाम नाहीं बाटे भौजी, हम्मै ना कुछ कहे। हम इन्हन का अबहिन तक आपन मेहरारू मनबे नाहीं कियन। ये भौजाई, जब तक तू नैहरे रही ना, हम कौनो घोटाला किया हुआ नाहीं बाटे। जतना किया बाटी, हमार बहिन किया बाटी, अनरई कुल मिला मिल के किया बाटी, हम कुछ नाहीं किया, कुछ के माने कुछ। जवन करे के हुआ, इन्हन के साथे करो, हम्मै तबाऊ बख्श दियो, बख्श। हम तो कही थी ना बड़की भौजी, दखिना भौजी, ललका भौजी, सरिया धिकाई ले पिछवाड़ा दाग दिया भतारी काटा उकाए। आई का हमरे भौजाई लोगन के जिंदगी में जहर घोर घोर बैठी हैं दूनो बहिन, और ऊपर से लड़ता ही बजता हैं, मार देहन के आँख फूटी जाए सुज्जा से। कान काहे हम्मै ऐसन लागत है कि घर घरा एकजुट भय बाटे। तो लोगन के लागत है तोहरे लोग एकजुट होई जाबू, तो दखिनैया हमसे जीती जाई? नाई जीती, नाई जीती। ए ठगनिया लोगे, ठगनिया लोगे हो। नाई जीतै देबै, हमरा बाटे हाथ गोड़, भगवान ही हमहू के दिहा बाटे ताकती। अब देखाई दिहा कि किए ताकतवरी है तोहर दखिनैया यहाँ में। देख लिया आज आँख फारी फारी। तू हमें मरबू, ओसे पहिले तू ना मारी के हम सुताई दिहन, त हमरा नाव नाई दखिना है। तुहे का लागत है, घर भर नाई मिली है अगर, त तू मार नाई पइबे। तू हमें भुलाई गई हो, भुलाई गई हो। भुलाइबो कैसे जब तू हमरे बारे में जानत ही नाई है। हमरे बारे में जो जाने के हो त हमरे नंद से पूछो। इतना मारी मारे हन, इतना मारी मारे हन कि हमसे बाजत है। डराए डराए वाली कइल लगे, लेकिन बाजत ही है। अरे हमार दादा, दादा, अरे हमार दादा, ये बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, बचाई लेता भला बा, बचाई लेता। काहे ऐसे मेरे लोग मार खा दिया खाती है बीरेंद्र जी, बचाई ले हम्मा। बचावे के बात करत है, खाली तोहार बीरेंद्र जी वहाँ तक चले जाए, भाई देखा, देखा ई मुहरी का मारी ना हम मार दी हम। जा हो, ये देवरू हमारी, जाता नहीं, जा तोहारी अर्धांगिनी बुलावत है, मेहरी तोहार बुलावत है, जा। आगी लागे जा हमार भौजाई, हमार मेहरी हुआ, हमार मेहरारू हुआ। हम तो खाली इतना जानी थी हमार भौजाई, मेहरारू हमार दखिनैया हुआ, और हम कुछ नहीं जानी। हाँ, मानी थी कि तोहरे लोगन से नाराज हन, दुखी हन, काहे कि हमरे बेटवा कितने कम उम्र में बियाह कराई दुआ, बियाह। ए बीरेंद्र, बीरेंद्र हो, तनिक भरी कायदा में रहबा त फायदा में रहबा। आई जान चापलूस का नानी लोगन के लाए हमरे घर में ना, चुपचाप बोरिया बिस्तर पैक करा आ चले जाओ। हम चाही कि हमरे जिंदगी में, हमरे भौजाई के जिंदगी में दुख ही नहीं आवत, और ऊपर से तोहरे लोग दुख लाए लाए बैठत या भाई ना कसाई हुआ तोहरे लोग हमार। हम नहीं चाहते कि हमरे भौजाई लोग दुखी रहे, हमेशा खून के आंसू रोवे। अगर रोइबा त जानी जाया, जानी, जानी से जाइबा। या बहिनी गुठला, तू तो भैया भैया हमेशा कहती रही हो, आज बीरेंद्र बीरेंद्र करती है। भैया वाला काम क्या आया? निकम्मा निठल्ला नहीं ते। हम तो कही थी हमरे भौजाई को ऐसा बोला, हमें तोहरे वैसा तक कब्बो नहीं बोलब, जाने के तोहरे लोग नालायक है, हमार भाई नहीं हो तोहरे लोग। सबका सब उ दिना देखाई जो हमरे भौजाई लोगन का, सबका सब हमरे भौजाई लोगन का धोखा दे दिया। उ दिन देखाई दिया जो हमरे भौजाई लोग देखे नहीं चाहती रही। तू ही बताओ, अगर तोहर जीजा लोग दूसर मेहरारू लेके आओ, तोहरे बहिनी तकलीफ हुए, तुहे नीक लागी? या कबिया जी बताई द, कवन धोखा दिया बाटा है, कवन धोखा दिया बाटा है? चंपावा का आदमी दिया बाटा है या बसंतिया के मनसे दिया बाटे, या तुआरी दिया बाटे? बताई द, खाली मारी कान का टंगरी तुरी कान का हाथे में रख दी, सौरा उ लोग का है, हाँ? आहा हा, अपने बहिनिया पियाए त बड़ा जुअर पिरान। कहीं जुरु के पूती नहीं का, हमरे भौजाइन के भावन का नहीं दुख होती है, भौजाइन का हालत या सुनी का है। अरे भौजाइया रुआ के है नहीं तोरे लोगनी का ना, अबली का जोद्धा पहुँचाए होते भाई वे, हमरे भौजाई लोगनी का कम माया के है यो। हम यही कह के जाते यही दरी, अगर हमरे भौजाई लोगन के खुशी नहीं रह जाबा तो तोरे लोगन के जिंदगी में खुशी नहीं नसीब होई। भाड़ी में जा, भाड़ी में। ले बहिनी, हम त दुख बांटती रहनी त हम डांट के भागी गए। वो अलग बात है कि सरकार और बीबी हम लोग अपने मन से चुनते हैं, लास्ट में ना सरकार सुनती हमारी ना बीबी, और हम लोग दबे रह जाते हैं।